सावन का महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर। बैंक ऑफ बड़ौदा में खाता खोलवायो, छोरा छोरी ना नाम लिखवायो, 10 लाख का चेक हमारो आयो। मोटकी, हम तोको का समझू? हमरे ओरिया का चली आवत है? यही बिना कहत रहे हैं कि हमरो खाता खोलवाए दिए होता तो 20 लाख मिल जाता ही ना। अब 10 लाख रुपया मिला बाटे है ना, बारिश के सीजन आइ गवा बाटे है, आ ई घास फूस हटाई के सब पहिले पतरा धरवाए दा, आ चला जा बाजारे, का कहत हनी, पनीर वनीर लेते आवा, रसगुल्ला वसगुल्ला लेते आवा, पार्टी किहा जाए जम के। रे तेरी की, हमेशा छोटी सोच रखत है। अरे हम तो कहत ही, जात ही ना ब्लैक कलर की स्कॉर्पियो ले आवे, हाँ, और रंगदारी करी ओसे। स्कॉर्पियो तो 25 लाख के आवत है ना, तोका तो 10 ही लाख रुपया मिला बाटे ना, तब कहाँ से रंगदारी कर पउबा? अरे, तै एकदम पगले है का गंवारे? जैसे तै मोट वैसे तोर दिमकवा मोट बा। कहाँ 10 लाख मिला? अबहीं तुहीं तो कहत रहा है ना। अरे, कलुआ गाना बजावत रहा, नया गाना वायरल भवा बा ट्रेंडिंग में। तब तेरी की, मारा तो हमार जीव जराए के धई दिया, सत्यानाश कई दिया। हम तो बड़ा खुशी भए कि चला 10 लाख रुपया मिल गवा, ना गोबर ओबर टारे के ना पड़ी, भैंस गोरू ना रखे के पड़ी, हाँ, सब पक्का पक्का बनवाए लेबे, बस आराम से खा पिया, एसी में रहबे, लेकिन दिमाग खराब कई के रख दिहे नी। 10 लाख के खाली एक ठे कमरा टाइल सहित बनत बा, बस बढ़िया से। आ जिंदगी भर बैठ के खाए के सोचत हैं, 10 करोड़ मिल जाएगा तब जिंदगी भर बैठ के ना खाई सकबे। हाँ, अगर ओमे 10 लाख से कौनो रोजगार कइ देबा, बढ़िया मेहनत करबा तब भले ठीक बा। तोका लोग के बैठिन के खाए मिले, बस मिल जाए। जब भी सोचबा, खाइन के सोचबा बैठ के। अरे उ सब छोड़ा, जौन होई गा तौन होई गा। हाँ, हला ई गोबर भर दिए है, ई ले जाके खेते में कुरे के आवा है। अरे हम ना जाब, तै जा, समझे कि नहीं? एका लइ जा तै। सुना, हम कल उपास रहे, हमरे देही में रच्चो जोर वोर नहीं बाटे, लइ जा फेंक के आवा, हम जात ही खाना वाना बनावे अब। अरे जब देही में जोर नाहीं बा तो काहे बरे, हाँ? भगवानो को धोखा देता है, काहे बरे उपास रहे, हाँ? रात भर पर इहे सोचत होबे कब सबेर होए त बनाई खाई, वही हाल बा। लोखरी रात भर सोचे कि सुबेर होए त मान खोदी, सुबेर होए त मान खोदी, सुबेर होइ जात है, घाम होइ जात है, त कहत अब त घामे होइ गया, लेकिन ओकर उल्टा बा। तै सोचत है सुबेर होए बस खाना बनाई भरी। ढेर के तीन पाँच मत करा, लइ जा गोबर फेंक के आवा। हम जात ही खाना बनाए के खाए के, अब हूड़ा करे जाए के बाटे है, ताकि अपनो धान लग जाए, समझा कि नहीं? दिमाग लगावत है। अरे हूड़ा का करे के बाटे? अरे मनई मिलही न का? हाँ, मनई मिलही, लगवाए देबे धान, तै चिंता मत कर। मनई तो लियाए लेबा, लेकिन पैसवा कहाँ से आई? 400 रुपया बाटे एक दिन के मजूरी, कम से कम 10-12 मनई लगिहैं तब जाए के खेत लागी आपन। ऐसा है, हम उखाड़े में आगे है, उजारे बिजारे में आगे है, हम बेहन पूरा उखाड़ देबे, लगवाइन के रहे, समझे कि नहीं? हाँ, हमका पता बा, तू खाली उजारिन सकत है, लगाई तो सकता नहीं। 400 होइ गया? अरे रे, पहिलवा तो 5 किलो गेहूं पे खाली लगावत रहन बस, और कुछ नहीं। हाँ? अरे, 20 साल पहिले रहा हा, 5 किलो गेहूं पे जाए के लगाई देत रहे हैं, अब नहीं बाटे। अब 400 रुपया मजूरी होइ गई बा, आ 20-20 बिस्कुट उनका पानी पिए बिना चाही। आ संझा की जब खेत लग जाए तो संझा की उनका लोग के समोसा, चटनी, हाँ, अगर अब तो मंचूरियन, चाउमीन सब ही सब मांगत ही नी। आ जौने दुकान पर से कहा है, वो दुकान पर से लिया के देक पड़त है। हम कही थी मजूरी करे आई यहाँ कि बतावा बारात लइके आई यहाँ कि हमका ई आइटम खाए के चाही, ई चाही, हाँ? आजकल मनई नहीं मिलत है, टेक्नोलॉजी के जमाना आइ गया, सब मोबाइल चलावत हैं, एकरे मने भाव खात हैं। मशीन आइ गया, मशीन से लगाए ले, उस ठीक रहे। इनका लोग के केस है। अच्छा, ऐसा आई है, बस गोबर लइ जा, फेंक के चला आवा। हम जात ही खाना बनावे, खाना बनाए के जाबे हूड़ा करे। हाँ, अगले साल से चाहे हूड़ा करे, चाहे मजूरी करवाया, चाहे मशीन से लगवाया, जौन तोहार मन करी तौन करे। ए साल से जौन करत ही करे दा। ए, कहाँ चली जात है? उठौबे मुड़वा पे, हाँ? कि अकेले उठा लेबे हम, जेसीबी होई गा है का? तनी के गोबरई बाटे है, उठाए नहीं सकत है। अबहीं अगर केहू के मेहरारू मिल जाए, तो का एक हाथे उठाए लेबा। ए, सुन, सब कुछ कहे, लेकिन हमरे चरित्र पे उंगली मत उठाए। हाँ, हम गोबर उठाए लेते हैं, लेकिन हमरे चरित्र पे उंगली मत उठाए। ए, रुक, रुक, कहाँ भागे? सुन ले हमार बात। अरे बाप रे बाप, बड़ा भारी बा। ए, जैसे ही वो वैसे एकर पलरवा उछा बा, अपने जैसा लाद देबे, कहा तो तनी सा सही बा। बतावा ला। हाँ, भाग गए, भाग गए, भाग गए, बदला लेहे हमसे। चल भैया बनवारी गोबर फेंक के आई बस। अरे बड़के पापा, जय राम। हाँ, जय राम, जय राम। का है, आज खुश नजर नहीं आवत है, का बात है? आन्हर रहा तोहका देखात नाई बा, मूड़े पे 30 किलो वजन, गोबरे के पलरा लदा बा, हाँ? खुश नजर आई, हाँ? जेकरे ऊपर इतना बोझा लदा रहे, वो खुश रहे, हाँ? हले लइ लेते अपने मुड़वा पे, ओकरे बाद हम तोहसे पूछी थी, तब तई बताए कि खुश है कि नाराज है। अरे बड़के पापा, गोबर फेंका बड़े सौभाग्य के काम है, हाँ? ये केहू के मिलत रहे जल्दी, बड़े पुण्य के काम है। अब भैया, तई नाहीं चाहते कि तहूँ अपने जिंदगी में पुण्य कर? चाही तो तब बड़के पापा, पर मौका ही नहीं मिलत। तई नहीं चाहते कि तहूँ के सौभाग्य मिले, हाँ? अच्छा काम करे के। चाही थे बड़के पापा। भैया, ई मौका मिल गवा बा, हले ई पलरा गोबर लई जा हमरे खेते में फेंक आओ। ए बड़के पापा, ऐसा पुण्य न चाही, समझे कि नहीं? हाँ, ऐसा सौभाग्य न मिले हमका। बस ई अपने तक सीमित रखा कि तोहरे नाम पे मिला बा, तोहका प्राप्ति भई बा, तोही संभारा। हम तोहार हिस्सा के सौभाग्य न लेब, तोहरे हिस्सा के पुण्य हम न लेब, हमका पाप लागी। हम चलत ही, जल्दी बाटे, जात ही चैतू के दुकान पे चाय पिए, अब भूखो लाग बा, घरे कुछ मिला नाहीं। हमरे मम्मी गई यहाँ झिंगुरी खिया धान लगावे। हाँ, अरे, तोर माई मजूरी करे ला का? हाँ, तोरे जैसा नालायक बेटवा जेकरे रही ना, उ मजूरी करी। ए बड़के पापा हे, तोहार बहुत इज्जत करे थे, होश में बोला, मजूरी नहीं करे गई हैं, हूड़ा करे गई हैं, ताकि उन्हों हमें हमरे खिया लगाए लें, समझे कि नहीं? हाँ, और ढेर के तीन पाँच करबे ना, तो जा बड़की माई के बताई देबे कि गाँव पुरबा खिया बैठा है। हाँ। वाह कल्लू वाह, अपन औकात दिखाई दिया, हाँ? तोसे अच्छा तो दुश्मन ही है, हाँ? तोसे अच्छे लाख गुना ते सुखवा बाटे। कम से कम गिरगिट की तरह रंग तो नहीं बदलत मौका देख के, जौन कहे के रहत मुँह पे बोल देता है, हाँ? आगे से हट जा, मूड बहुत खराब बा, नहीं पलारा फेंक देब ऊपर ना दबाई जाबे, भाटा ऐसा ही है यार। अरे हम कहत ही अगर गोबर फेंक के लौटे रह जाए तो चैतू के दुकान पे, हाँ, समोसा खावा जाए साथे में, और का, गरमान जाता है। अरे भलाई के तो जमाना ही नहीं बा, पूछत ही इनसे चले के बाटे तो हमसे ऊपर गरमान जाता है, हाँ? बड़की माई के गुस्सा हमरे ऊपर उतारत हैं। अरे का हो बनवारी भैया, का लेके जाता है? दही बेचत ही, केतना देई? फ्री में बेचत ही। अरे यार, काहे झूठ बोलत हा बनवारी भैया सुबेरे सुबेरे? हाँ, गोबर फेंके जाता हा, हाँ, और झूठ बोलत हा कि दही बेचा जात ही, हाँ, इतना तोहरे होई गवा बा। अबे चिलगोजर, जब तोका साफ साफ देखात बा कि हम पलरा में गोबर लेके जात ही फेंके, त का पूछत हा, हाँ? अरे मजा लेत रहे। का बे पनौती, तोर हम भौजाई लागी, तोर सड़ुआइन लागी, जौन हमसे मजाक करते? आगे से हट जे, नहीं पलरवा फेंक देब ऊपर, तो हम दबाई जाबे, हाँ। केउ बचवाऊ ना आई, मारब अलग से। का बताई यार, जब देखा बनवारी भैया घरे के गुस्सा दूसरे बहरे वाले पे उतारत हैं, हाँ? भौजी से ना जीत पावत हैं तो हमरे लोग के ऊपर जीते के कोशिश करत हैं। गोबर फेंक के आवत है तब तोहका बताए थे, खड़ा रहो यहीं। जाई जल्दी से गोबर फेंक दे, नहीं एक से एक कुड़ी मिलत रही है, हमार खोपड़ी खराब कर दे। आइ गऊ महारानी हरा, इतनी देर की अउबा, 2-2 घंटा, 3-3 घंटा तू लोग लेट आवत जाबा। जब हमार हूड़ा करे के बारी आई ना, तो हमहू 2-2, 3-3 घंटा तोहरे लोग के खेते में जाई के देर की आउब तो चिल्लात जिन जाऊ, मोटकऊ नाही ता। इतना देर लगावा जात है। अरे का करी माई, काहे बिना गुस्सात हऊ हो? कल भूखी पियासी रहे हैं, अब सुबेरे उठा, खाना पानी, गोरू गोरुआरी बोकरी छेड़ी करा, फिर उनका खाना बनाए के दिहा उहा, माजा धोवा, खाए, तब पानी वानी पिए, तब ते आउब भाई। अब जब खाली पाउब तबे ते आउब ना। हद देखा महारानी के हो, मोटकऊ के, बगैर खाए पिए नहीं डोलातई। तो का करी, भूखी पियासी रहे, खाली पेट चली आई, यहीं तोहरे खेते में गिरे पड़े भी ना, यहीं तोहरे खेतवे से होबे का हम? जब तोहरे नाही जोर रहा है, तब काहे मान लिहू कि हूड़ा करबई? अब वहाँ कहाँ जाती है, हुआँ पहटा लगा बा, इधर आवा। अम्मा, ए अम्मा, तनी कजरी उजरी गावा, कोनो गाना उना गावा। तो इहाँ धान लगावे आई हऊ कि इहाँ ऑर्केस्ट्रा करे आई हऊ? अरे नहीं अम्मा, तोहरे लोग के जमाना में गावा जात रहा है और हम लोग नई ओसर है, सब इंस्टाग्राम वाली है, हमका लोग के नहीं पता बाटे है। तनी के सिखाए उखाए दा अपने जमाना कुछ, कोनो गीत गौनई गावा, त हमहू लोग जाने रही। चला अच्छा ठीक बाटे है, हम गावत ही तोहन दोहराया। ठीक बा अम्मा, गावा गावा। लगते सवनवा बोले पापी मोरवा, मन मोर लागे नाही नैहरवा ना। लगते सवनवा बोले पापी मोरवा, मन मोर लागे नाही नैहरवा ना। आगे और गावा बूढ़ा। अगर हम जब गावत हई ना तो सब जने साथे गावा, नाही तो मारब एक लात नहीं तो लुड़ुक बुड़ुक जाबू। हमका खोदा ना कि बूढ़ा गावा गावा करे के। पता नहीं काहे बुढ़िया हमरे ऊपर जरी बुनी बाटे है। सैया मोरे गाड़ी कई जनवा, हम जोगिनिया बनबे ना। सैया मोरे गाड़ी कई जनवा, हम जोगिनिया बनबे ना। सैया मोरे गाड़ी कई जनवा, हम जोगिनिया बनबे ना। का हो अम्मा, तोका एक एक लाइन आवत है का? हमका तो ऐसा लागत जैसे इंस्टाग्राम पे देखे हऊ, खाली 15-15 सेकंड के वह रील आवत रहत है, वह देख देख के तू एक अक्खी गाय गाय चुप हो जात हऊ। पुराने जमाना वाला कजरी दुई चार लाइन गावा। ए मोटे, खाली तू इहाँ धान लगावा आए हो, इहाँ बिरहा कव्वाली नाही गजल नाही होत बाटे। इहाँ धान लगावा चुपचाप हो, चला, इहाँ गीत गौनई में रह जाबू ना, त हमार धनवो ना लग पाई। अरे अम्मा, तू जनतू नाही, उनकर प्रधान के अगर जब खेत लागत रहा है ना, तो माही मनीषा के स्टेज लगवाए रहे ही, बहुत बढ़िया धान लगा है उनकर। अरे पहिले काहे नहीं बताए हमका? बताए होते तो हम काजल के बोलवाई देइत, प्रिया सुहानी के बोलवाई देइत, यहीं स्टेज लगवाई देइत, पहिले कहाँ रहे? अरे अम्मा, अबे कौन देर भई बा, अबे और लगवाए बाटे ना, लगवाए दे तू स्टेज वहीं। ऐसा है, तै रहाई दे, कल से जिन आए, तै जौन आज लगावे के लगाई ले, जहाँ कल से स्टेज लागत होई ना, वहीं जाए हूड़ा करे, हियाँ जिन आए। अरे अम्मा, इतनी देर होई गा, पियास लाग बाटे, कुछ लियाए हो, 20 20 बिस्किट उस्किट कि नाही? अरे माई, नाही त अबहीं आधा घंटा नाही भवा, एक्कौ पहटा नाही पहुँचाई नी, मेड़े त अबे आधा में खेते पहुँची है नी, आ तोरे पियासो चाप दिए सी। अरे वही महुआ के पेड़े लगे एक बाल्टी पानी भर के रखे है, या भेली गुड़ वही टांगे है, ई पन्नी में कई के डिब्बा में, जाए के खाए खाए पानी पी ले जा जा, अंटी बंटी टंटी हियाँ ना मिली। है अम्मा, प्रधान के यहाँ लगावे गए रहे ना, वहाँ हेलुआ मिला रहा, तलखा मिला रहा और यहाँ गुड़ मिलत बा। ऐसा है मोटे, तू निकल ले जाए के वही प्रधान के हियाँ, हियाँ जिन आवा, भाग हियाँ से। अगर हमहू आइ गए तोहरे खियाँ हूड़ा करई ना, तब बताओ तो कि ई जौन गुड़े का अगर पानी देहू ना, तो बहुत बुरा होई जाई। तब हमहू कहबई, अनरसा लई आवा, जलेबी लई आवा, समोसा लई आवा। अच्छा बाटे अम्मा, याद दिलाई दू, अनरसोई मंगाई दे तू। ए बा बहिनी, तू हियाँ लगावे आई हो कि हियाँ होटल में आई हो? तोका लगावे कोई लगावा नहीं, चुपचाप घरे जा, समझू कि नहीं? तोरे चलते सबके पहाटा बिगड़ा जात बाटे, बार बार रुक रुक के तोहार बात सुने के होई जात बाटे है। पता नहीं काहे सब हमका देख के जरते ही रहत नी, जहाँ जाई थी ना वहीं हमेशा जरत रहत ही नी। तो ऐसे कमोई करत है, काम कम करत है, बकवास ज्यादा करत है, तो का करें, केहू ना जरिए तो हइये तोका देख के। हमेशा जब देखा तब प्रधनवा प्रधनवा करत रहत है, पता नहीं का दहिजरा क नाती हरामखोर खियाई दिए बाटे है एका, जब देखा तब प्रधनवा प्रधनवा करत रहत है। मिले प्रधनवा दहिजरा क पूत त बताई थी, खड़ंजा नाही बिछवाए सी, हाँ, पूरा प्रधानी बीत गई है, अब खड़ंजा नाही बिछवाए सी, अपने अपने मने खेते बारी में कहत नी मार खियाए के बहाए देत बाटे है। जितना प्रधानी क पैसा पावत बा ना, सब अपने में लुटावत बाटे है। मिले तो बताई थी, कीचा भवा वैसे आवे जाए में बहुत दिक्कत होत है। अच्छा अम्मा चुप रहा, परेशान जिन हो, हम लोग धान लगाए के आवत है, तू जा बहरे वहाँ महुआ के पेड़े तरे बैठ के सुस्ता।